ईटा उटा धइ के बारे हई और हमसे पे उतैले ना होत बा। अब हमरे एक जने आ जइहें पियक्कड़ तो कहिहें भाई खाना ना बनाए, गैसवा खतम होइ गया भैया, ऐसी धरा बाटे। ये जान लिया टेंगारी उंगारी से तनी मोट मोट लकड़ी लगाए है, गैस खतम होइ गया बा, काव करी? हे ऐसे कहन कि जा लकड़ी बीन ला, इहाँ ना आइगवा लकड़ी उकड़ी बीने, काहे ना गैस लकड़िया बीने? हाँ? और भैया ठंडिया में तो अच्छे लागत चूल्हा उल्हा बनावे, ठंडी उंडी लागत तापे लिए, लेकिन का करे, मांजे के बड़ी दिक्कत पड़त है। यस बैठ जा, यस बैठ जा। हाँ, देखा भैया, ईटा के चूल्हा बनाए है, चूल्हा बना बनाए अब भैया नहीं माटी वाटी के बना लिए, बनाए है। गैस खतम होइ गया, बड़ा महंग बा भैया गैस, का करी? हम तो हमार बाबू लेके आए, खाना बनावे के पहले से। भैया दाल चुरत बाटे, कुकर ना आयल हमारे पास, भदेली में चुरई है। कुकर में हमरे बहुत जोर डर लागत है, कहत दग जात है, एक डराई थी अब दग जाए, हमार छतवा टूट जाए। एक मारे भैया कुकर पे ना बनाई थे, भदेली में छोड़े है दाल वाल, भदेली में चुरत बा। और गेदारा है छोट छोट भैया, अब कुकर उकर में डर लागत है, तब के हइयो ना भैया, एक ठी रहा भैया, ओकर सीटी उटी खराब होइ गई रही। एक दिन ये नहीं पापा बनावत रहे, कहीं लाओ हम बनाई थी तो डरात हो, सीटी उड़ के जाए का जानी कहाँ परी, वो कैसे सीटी ढील रही। और हमरे डर लागत है भैया। अब दाल चुरत बा, अब दाल चुर जाए, इनका छौंक दिया, खाए खुए से भैया आ जाए भैया। चूल्हा पर के दाल बहुत बढ़िया लागत है, इतनी बढ़िया लाग के, अच्छी लागत कि ना? ना अच्छी, इनका ना अच्छी लागत, इनका ये जान लिया कि कुकर के दाल नीक लागत है। कहिया कुकर वाली दाल बढ़िया होत, का तू कच्ची कच्ची दाल बनावत हो? और कच्ची कच्ची बनाई थी, ई ना कहिया कि ना खाई। बहुत भैया गरीब तब आए। देखा हमार घर वर देख दे, एकदम ये जान ले ऐसे कुलवा हमार घर वर। सब या एका धरे ही बारे बारे का आई है वो सब। बहुत गरीब तब आए भैया। दूसरे दूसरे घरे वीडियो बनाए ली थी, ना जाने का हमार पक्का वक्का बा, हमार घर इहे आटे। ये आए हमार घर, हमरे पक्का वक्का ना आए भैया, इसे ई कॉलोनी वॉलोनी पाए रहन, उहे बने बाटे। देखत है भाई, प्लास्टर कराए रोजी ना आए भाई। हाँ, देखत है गैस खतम होइ गवा, गैस भरावे के ना जुहाद बा। ये जान ले चूल्हा उल्हा भैया लकड़ी उकड़ी बनाइत है, काव करी, उतना उ ना है कि तुरंत खतम हुए, तुरंत मंगाए ले। सब भाई।